का रे कलुआ? हाँ बाबू। का रे, एहिम हम गुड़ रखे रहे का भाई? ओका त हम खाइ लेहे बाबू। सारे कुल खाइ लेबे। का रे, और बिस्कुट रखे रहे एमेन। बाबू, ओका मूस खाइ लिहे होए। अरे तुहिन खाइ लेहे हो, बतावत होगा मूस खाइ लिहे। अरे। चल ले पैसे, जा बिस्कुट लइके आओ। कुल बिस्कुट खतम कइ कहता मूस खाइ लेहे। और का बाबू, मूस खाइ लेहे होए। जैसे तू कहत है, ले जा बिस्कुट लइके आवा। कौन बिस्कुट लइके आऊँ? एकदम बढ़िया बिस्कुट लइके आया। ठीक है बाबू। हम खेते में चलत ही। ठीक है। ठीक। भैया, हमें बिस्कुट दे दिया। ठीक है। सारे कितना तेज घाम होइ गया बा, एकदम घाम मूड़े पे चाप के चढ़ गया बा। लेकिन ई सार अबे तक आए नहीं आए। दुइ मेड़ी खन के बहाए दे, का जानी का करता है, इतना तेज पियास लाग बा, जैसे जान निकल जाए। सारे का आवे देखा बताई थी। बाबू। का रे, त ये भाई का आवत है हियाँ? मूड़े देखत है घाम चढ़ के एकदम। अरे इतना तेज पियास लाग बा, हमार जान निकल जाए। बाबू, अपने गाँव वाली दुकान ये बंद रही, गए बाजारिन से लइके आवत ही। ला पिए, खूब पिए ना तो लग जाई। अच्छा लाओ। ई कौन बिस्कुट लाई है रे? बाबू, 50-50 है। सारे एकदम बेकार बिस्कुट है, केथौ लाए ना ले आगत। बाबू, केथौ लाए ना लग, लावा हमें दे दे, हम खाई ली। भाई, एक कंटा मारा नहीं गिर परबे। जा दूसरा बिस्कुट लेके आओ, फेर के। ठीक है, जात पानी है। दे जा। तब तक पानी पिया तो जल्दी लेके आवा। ठीक है बाबू। अब वहीं रख के जान आ जाना। हे भैया, एक बिस्कुट तो फेर ला, हमें दूसरा बिस्कुट दे दिया। कौनो बढ़िया बिस्कुट दा। ए सरवा, कैसे बैगनवा झुराई है? हमका लागत है एकरे लकवा मार देस का। जवन फरी बे कुल छोटे छोट है। बाबू, ला 20-20 लेके आई ही। ई का रे, 20-20 लेके आए है? सारे जना हियाँ मैच चलता है, एकदम 50-50 लावत है, एकदम 20-20। सारे जा, एक फेर के ना तई नमकीन लेके आऊ अब। बाबू, ई अच्छा बिस्कुट है, दुकानदार कहे ना नंबर 1 बिस्कुट है। सारे सबसे बेकार बिस्कुट यही है, जानते ना है, जब दुकानदार के विचार ना आए ना तो बतावत है 10 बढ़िया बिस्कुट है, का जा फेर के लेके आओ। बाबू, ई बहुत बढ़िया बिस्कुट है और नंबर 1 का है, एमे चीनी उनी मिलाई रहत, खाए में बहुत मजा आवत है। रे सारे, तै हमका सिखौबे? जितना कहत ही उतना कर। जा दूसरा बिस्कुट लेके आओ बढ़िया वाला। तै कोकोनट वाला बिस्कुट लेके आए, वो बहुत निक लागत हमका। बाबू, कोकोनट बिस्कुट हमार पसंद है। अरे जना, वो लड़की आ रही है, तोका पसंद है? जा लेके आओ, भाग बिस्कुट लेके आओ। ठीक है, अब की उहे लेके आओ बिस्कुट तोका। ए भैया, एका धइला, हमें नमकीन दे, नमकीन। चलो। चल। मटरिया हमार कुल झुरवाई जाता है कैसे? अब की नंबर 1 टमाटर परी बे। बाबू, अपने शहर के फेमस नमकीन लेके आई। अरे नमकीन तू लेके चला आया? हाँ बाबू। ई जानता कच्चा सच्चा तेल में छाने रहत ने का, हम जानी थी अच्छे तरीके से। और सारे हमरे बवासीर भई बा, तू एक लेके चला आया है। बाबू, ई नमकीन फेमस नमकीन है, ई कच्चा तेल में ना छान जात, पक्का तेल में छान जात है। भाग सारे, तै हमका और बतउबे रे, हम तो ज्यादा पढ़े लिखे हैं ना। अरे जितना कहा करे उतना करा करा बस। नमकीन भंग लेके चला आया ससुर, जब भागता है सारे हमरे नजर से हट जाइए से। बाबू से कौन काम है पुलुद्दी? बाबू से काम नहीं का, तोसे रहे का? अच्छा रुको, बुलाओ तो, गरमात काहे अहा? बाबू, हाउ नउवा आइ बा। का करे रे? हमें का पता बाबू, लेकिन तू ओसे बार ओर जिन कराया, नाहीं 5 किलो राशन लइ चला जाता और बार तोहरे एकदम चमड़ा चमड़ा काटा था। चला हम दुकान में कटवाइ दे, 30 रुपये लागे। अच्छा। हाँ। चल ठीक है। ठीक है बाबू। हुआँ मस्त से काटत है ना? नंबर 1 के काटत है। जय राम सरवा काका। जय राम, जय राम पुलुद्दी। और कैसे आवत भा? देखत है बेटवा, इतना बड़ा होइ गया बा ना। हाँ। बेटा ना, शादी ब्याह ले होइ गया बा, करबा ना का ब्याहवा? करब भैया, करब। वाह, क्या मुस्कुराहट है। तब का तो लड़की उड़की देखत है? अरे पुलुद्दी काका, हुआँ का करता? आ बैठ के बात करी। ले, ले, पुलुद्दी काका, कुर्सी बैठ जाए। का रे, कबो हमका दे कुर्सी बैठे खातिर? बाबू, तू कबो हमार शादी के नाम लेहा? सारे शादी खातिर दुबरान है। एक काम कर सरवा, कुर्सी बैठ जा, हम खटिए बैठ जाई। अरे बैठे रहा भैया, बैठे रहा। अच्छा फोटोइया देखावा। अरे पुलुद्दी काका, रुका रहा, रुका रहा बे, बाबू तोका बहुत जल्दी अहा। का भा रे? अबे रुका रहा, पुलुद्दी काका के लेके आई, पानी उनी पियाई दी, इतना दूर से आए हैं हमका लड़की देखावइ। रहा बेटवा, हम पानी उनी पी के आवत ही। ठीक है काका, देखावा। ला देखा, ला देखा। अरे का झाँकत है रे? अरे बाबू, हमइन तो देखा, हमइन फाइनल करब। सारे जवन लड़की हम फाइनल करब, उ साथे तोर बियाह होए, नाहीं तो हम बियाह उआह करब ना तोर। ठीक है बाबू। का सरवा, केस गरमात है? लड़कियो देखे कुछ पसंद रहे। तू यार पुलुद्दी चुपिन रहा, केहू केहू घर के मैटर ना जाना जानते हैं। ठीक है भैया, बाप पूत के बीच में ना बोलब। हाँ, चुपिन रहा तू। फोटो ना देखावत के बकतही करे यार तू। फोटो देखावा। ला देखा। ओ पुलुद्दी तो बहुत गोर गोर लड़की के फोटो लाई है। का करी यार, जौन मिली उहे ले चला आए। वाह, क्या मुस्कुराहट है। पुलुद्दी काका, ये हमका लड़की मस्त है, ये बियाह सेट करावा एकर। अरे ठीक है, अपने बेटवनी से पूछ ला कुछ। सही कहा था। ले देख बे, बताओ। बाबू, ई लड़की भट्ठा पर रहत का? का रे, तोका कैसे पता है? बाबू, ई लड़की भट्ठा पर कोयला झोंकत का, तभी करियो होइ गई है। बाबू, ई भुजई से बियाह ना करब हम। अरे, यही में और फोटो है, देख, कौन पसंद आए तोका बताओ। ठीक है। का यार पुलुद्दी, हमार बेटवा भट्ठा वाली लड़की शादी करे? का बेटा ना, कैसे बा? का पुलुद्दी, तू हमरे बेटवा के बेइज्जती कराई आई है हियाँ? नहीं यार, जैसी लड़की है वैसे तार बेटवा ने वो बतावत है। बाबू, हमें एम्मे एक्को लड़की पसंद नहीं, हम बियाह उआह ना करब ला। चला ठीक है बेटवा। पुलुद्दी यार, हमार बियाह सेट कराई देते हैं। बूढ़ा या शर्मा, तहार जवानी अभी तक नहीं गई। अच्छा ठीक है, ले। अच्छा बेटवा, तोका कैसन लड़की पसंद है? बाबू, हमका एकदम सुंदर सुशील लड़की चाही, जौन परी लागे। ठीक है बेटवा, एक लड़की बा, लेकिन दहेज जो है ना दे पाए उ। ठीक है पुलुद्दी काका, लड़की एकदम सुंदर रहे चाहिए, दहेज ना दे तबो चले। चुप सारे चुप। पुलुद्दी। हाँ? ओकर बाप हम ही, हम जवन कहब ओसी बियाह होए। लड़की चाहे एकदम करिया रहे, चाहे भट्ठे पर के रहे, ओसी हमसे नाय मतलब बा, लेकिन हमका बियाह में फॉर्च्यूनर चाही। शर्मा, बेटवा खिया गाय चूनी चोकर, बाप ले बियाह में फॉर्च्यूनर। अरे हमार मतलब बा पुलुद्दी, कुछ दहेजे वहेजे दे, कुछ नहीं बियाह कइ देब यार तुहूँ। तबे से कहा शर्मा ना, तू तो कहा था फॉर्च्यूनर लेब। अरे काका, उतना समझ ले करा, बिना दहेज के शादी बियाह होत है? चला ठीक है, ऐसे लड़की ले आओ हेर के। नाहीं बाबू, लड़की सुंदर चाही, दहेज न लेहा चले। दुनिया चुप रहा, ऐसे लड़की हेरे, दहेजो मिले, लड़कियों निकले। हाँ, हाँ, ठीक है, पुलुद्दी काका। केथा कही आई गया? पैदल ही आई, कह देता बेटा ना छोड़ देता ही। जा बेटो, छोड़े आवा इनका। ठीक है बाबू। चला हो काका।